बिटिया? कुछ नहीं अम्मा, हम कहन कि 2 बजे से फरा वरा बनावे लागे न है, हम कहन बनाए चुनाए के धर दियाबे, त अपन पूजा पाठ में यहाँ आराम से साड़ी लुगा पहिरे में लागत टेम, हाँ, रंग चिरैया काटे में अपन जौन बनाए चुनाए के धर दिया तो आराम से घंटा 2 घंटा तो तैयार होए में लागत है। नहीं नहीं बिटिया, ठीक है करे। हियाँ तुम्हारी भौजाई बिटिया यहाँ बनावे लागी, कहत रही बनाए बनाए के धर दई अम्मा, अपन फिर जल्दी जौन है कि 4-5 बजे से तैयार होए लागत, टेम लागत। बहिनी, लहंगा वहंगा पहिरी रही अब की तुम्हारी भौजी? अरे तो अम्मा, पहिरे दिए भौजी का, यहाँ नई नौधा शादी हमार भैया का 1 साल नहीं भई, बियाहे में जौन लहंगा दीन गवा रहे, पहिरे वाढ़े यही तनम तो आखिर पैसा ऊज होइहै सब, हैं? एक दुई बार पहिन ले, दो चार बार तो पैसा जौन है सब ऊज होइ जइहै, नहीं तो फिर पैसा खराबे तो होइ जइहै। अतना अतना पैसा लगा के लहंगा खरीदा गवा। यही तो हम कहित रहन कि साड़ी साड़ी खरीदत अपन बढ़िया रही, लेकिन लहंगा खरीदा गा, आजकल के जमाना में लहंगा ही चलत है, फैशन हुए तो पहिरे दिया, कौनो बात नहीं ना। हाँ बिटिया, वह कहती रही अम्मा लहंगा पहिरबै, तो हम कहा पहिन लिया जौन तुम्हार मन हुए, चाहे लहंगा पहिरब चाहे लुगरी पहिरब। भौजी हो! अरे मोरी मैया, ये हमारी नंद कहाँ से टपकी परी अपन लड़िका बच्चा लइके? आज करवा चौथा के दिन आई गई, यहाँ कौनो त्योहार हुआ नैहरे मनावे वाला? अरे नंदोई जी के साथे मनौती अपने जौन है कि ससुरिया मइहाँ। अब बताओ भला, तीन परात फरा बनावा है, अब तो कम पड़ जाई, अब फिर हमका बनावे का पड़ी। माई हो, माई हो। अरे भौजी, अम्मा कहाँ का गई है? अरे हमार चमेलिया बिटिया आई गई। हाँ अम्मा, हम कहा लाव करवा चौथी करी आई जाए नैहरिया मइहाँ। अरे बच्चा, भले करे करी आयो। नानी, नानी। अरे हमार नाती पूता आए गए। अरे चमेलिया बिटिया, चार इन लड़िकवा लइके आई, अपन चार ठई कहाँ छाड़ी आई? अरे अम्मा, चार ठई इनके बाप के लगे छाड़ी आन। हम कहन आठ लड़िका है तो चार ठई तुम अपन जौन है कि देख रेख करियो, चार ठई हम लिहे जाइत है। आखिर उन्हन के जिम्मेदारी तो बनत है। अउ का, सही बात है। चल अच्छा बैठो, देखा तुम्हार जौन है कि भौजी फरा वरा बनाई रही है, अब नाश्ता पानी देती हैं। अरे मोरी अम्मा, अरे मोरी बिटिया। ना रोवा बिटिया, ना रोवा, जल्दी जल्दी चली आवा करे, कौनो दिक्कत थोड़े नैहरे में तोहरे। अब की बहुत दिन के बाद ये हमार बिटिया। अब बैठी का नानी, देखा तू नहीं तोहारी नंद आई, चाह पानी बनाओ, फरा वरा वैसे उतार के धराओ। लड़िकवन कहिया एक तसला फरा दे दिया खाए हमरे नाती पूतन का। बैठो नंदा रानी, पाँव छुई। अब हियाँ रसोइया में बैठी हन, कैसे आई गोड़ छुए? बैठा, चाह पानी बनाई था। अरे भौजी, कौनो बात नहीं, बस चाह पानी बनाओ, लड़िकवन का हमरे ठुसाओ। ए माई, हम फरा खाबे। दिया हमरे नाती पूतन कहिया फरा दिया, तुम दूसरे अपन दाल वाल फुलाई दियो। अबहिन कौनो ब्यार नहीं होई गई, अबहिन जौन है कि 2 बजा है, फुलाई दियो, संझा तक का फूल जाई, आउ फरा बनाए लिहो, लड़िकवन का दियो खाई। सोचा रहा कि बढ़िया छुट्टी पाए गए, बनाए बुनोए के आराम से जौन है कि बस तैयारी बनउबे, साड़ी लुगा पहिरबे, तैयार होबे, 2-4 घंटा लागत तैयार हुए में, तब फिर से दाल फुलाई, फिर से फरा बनाई। अब तो ये दंतुर हैं चार ठई, यही खाई जइहैं, हमका पता है कतना खात ही। सुनाई नहीं परत नानी का? खा हमार नाती पोता खा, तुम्हारी पंचन खातिन लायन फरा निखारी के। खाई लिया रे माई, बढ़िया बढ़िया फरा बनाइसी है, खाई लिया। ला भौजी, तई हमहू का दई दिए एक परात, हमहू खाई लई। बहुत नीक फरा बनाइसी माई। बतावा भला, पूरी परात लड़िकवा खतम कर दिहिन। आ एतना खाते भगवान, आ लागत नहीं न कहूँ, डेढ़ डेढ़ हड्डी के सब हवई। ला, आओ एक तसला लाओ। अरे ला अम्मा, तो खसका भौजी का जानी का सोचत है। ले बिटिया, तोय खाए ले। अरे अम्मा, फरा तो बहुत अच्छे है, बहुत खुशबू, हींग वींग सब डार के भौजी बनावत तो बड़ा नीक लागत है। सब लहसुन आसुन, मिर्ची विर्ची सब डारिया है, सब सही गल लिया। खाई ले बिटिया, खाई ले, बस संझा तई बनी है। आई हमार बिटिया बिचारी त्योहार करे। बढ़िया टेस्टी बनी है। हाँ, बहुत स्वाद का टेस्टी, भौजी बहुत अच्छा खाना बनावत है। पेट भर गया कि जौन चूल्हे पर चढ़े वो लाई? लाई आउ तो अम्मा, तो थोड़ा और खाई लेत, हमार लड़िकवो खाई लेती। अब खाबे भन त का नाव करे का खाई, थोड़ा पेट वेट भरिन जात है। हाँ? अरे, जौन है कि चमेली बच्ची, तुम जौन है बरती नहीं ना का नंदोई जी की खातिर? अरे का बरती भौजी, पूजा पाठ कइ लिया वैसे नहीं। अब हियाँ कहाँ तुम्हारी नंदोई देखत, कहाँ तुम्हारी जौन हमारी सास वास देखत, का नहीं अम्मा? अब का हमार बिटिया भूखी थोड़े रही, का पता चलत दामाद बाबू का यहाँ कह दी हाँ बरते रहे ना। बतावा भला, अरे बरते देखे खातिर नहीं रह जात, अपने मनसेधू खातिर रह जात बहिनी। अरे भौजी, तुम हमार मनसेधू कुछ ना होई, सही सलामत रही, जब तक वही के साथे हम जैसी औरत रहबे इतना शुद्ध करे रहबे वही का। हाँ, लंबी उम्र वैसे वही के बढ़ी रही। हाँ? लावा अम्मा, वह घाम ला भौजी खाए ले, पाकी तब गए। हले बिटिया, खाई ले। सही भौजी बड़ी टेस्टी बनावत ही, खातिन खाए का बड़ा मन करत तोहरे हाथे का। भौजी पेट भरि गा एकदम बढ़िया, फुल होइगा। अब तुम दूसर जौन दाल वाल पीस के भिगोई के बनाए लिहा फरा। चलो अच्छा फिर अब सबके नाश्ता वास्ता तो होइन गवा, फरा खाए के अब हम जाई दाल वाल फुलाई दे जाए, दूसरी तैयारी करी फिर। ये नानी, हम चाह पीबे। अरे हमार लड़िकवा चाह पीहैं, नाती पूता आए, चाह बनाई दे रे पतोहिया। अच्छा अम्मा, लाई था फिर अंदर से भीतर से ले आई सब चीज धर दे, अपन बन जाए, चाह बन जाए पी लिए। अब फरा वरा खाई ली ना, चाह पिए के बाकी रहि गए फिर। बनाई दे भौजी, बनाई दे, यहाँ बनाई दे, अपन जौन है पी के हमार लड़िकवा ख्याल जाए फिर। अरे पतोहिया, जाता ही है तो या बैग लिहे जा, जौन है हमारी बच्ची का भीतरे धरी दी। से ताऊ जो कचवाए जात है, करवा चौथा के दिन आई त्योहार मनावे नैहरे में, वहाँ चार चार बियाना लइके। ठीक है, लइके जाई सासू अम्मा, धरी आई जाए। और बता बिटिया? बस ठीक है, हाल चाल है अम्मा, हम कहन ला मुलाकात करी आई जाए। जब तुमसे कहा रहे सबेरे सबेरे गोली कंचा ना खेले जाए, हियाँ हम लीपी पोती थई और निकल नहीं नन नन लड़िकन का यहाँ छोड़ के, हैं? दुठई तुम्हरे भाई बहिनी है, उन्हीं का थम्भाई के तुमका गयन है और निकल लीन, बिचारी ऐसी ऐसी भटके भटके फिरा थी जब से। ए अम्मा, अब ना मारा बच्चा, अब ना जाबे। ए अम्मा, ना मारा भैया का। देख लिया, वो छोटा भाई कतना समझदार है, तुमका बचावे खातिर नहीं आई गवा। आज त्योहार है नहीं, तुमका कल्लू हम तोड़ डारी त अच्छे से। अब दोनों लड़िकन कहिए संभारो, लीप पोत ली ना, जाए हम बड़काई जीजी कहती है, उनसे कह दे जा कि हमार फरा बनवाई लिया चलाई। ठीक है अम्मा, तुम जा, तुम जा, हम लड़िकन कहिए देखे रहबे अपने छोटी बहिनी भाई का। हम जाए तो घूमा तो ना मिले, घूमा तो ना मिले नहीं, आज तुमका हम छोड़ब ना कल्लू। भैया, ए भैया, अम्मा ज्यादा मारी से का? हाँ? नहीं, हमार भैया ज्यादा नहीं मारी से, लेकिन थोड़ा बहुत हमार भाई टांगे पाई, हाँ, तुम चले नहीं पाई था। ना देखी भैया, कहाँ, कहाँ लागी गोड़े में यहाँ? रह दिया, कम नहीं लागी, पाँच हुआ था हमारा। आज हमार अम्मा अच्छे से गुस्सा नहीं हवा अब। बड़काई जीजी, केहू देखात नहीं, सब भितरिया है का? ओ बड़काई जीजी। का भा बहिनी छोटका? अरे का भा बड़काई जीजी, का होइगा? आज तो त्योहार आए, आज खुशी मन से मनावे का चाही, का होइगा? बूढ़ा से कौनो बात बात कही भा का, काहे गुस्सानी है? ए बड़काई जीजी, गुस्सा उस्सा छोड़ो, हमार तई फरा बनवाए लिए चले। आ भक्तू बहिनी, तुम हो जाओ ना, हमार तो फरा बन नहीं गए, एगो दई बनावा तो नंद हो रही है, उनके लड़िका है, सब खाई डारी ना, दोबारा फिर दाल फुलावा है, अब जाई जा फिर से बनावे। चंपा बहिनी आई का? हाँ बहिनी, चमेली बहिनी आई। अरे बहिनी, आज के त्योहार के दिन बरती बरती नहीं का बहिनी करवा चौथी? बरती नहीं तो सरती है, खाई लीन थरिया भर भर के परात भर भर के फरा, कहती नंदोई जी से ना बताए, कौन उनका पता चलेगा। अरे मोरी मैया रे मैया, अरे बतावे खातिन कि मनसेधू खातिन बरती रहा जात है, एकदम पगलियट है। अब का बताई, जनतू त है इनके आदती। चार ठे लड़िका अपने ससुरे में छाड़ के आई, चार ठे लइके आई बियानन कहिया। और बियाना उनके दंतु रस है कि जब ते फरा बनावा बच्ची, तीन घान बनावा, तीनों घान सब सड़फा कर दीन लड़िकवा महतारी मिल के सब। अरे मोरी मैया रे मैया, हम तो सोचा चला बड़काई जीजी की बन गए हुई है, तो हमहू बोलाई लई, हमारी बनवाई लिए, फिर दुई जनी सतहा तैयार हुआ जाए, आ मझली के बोलाई लई, सब जनी तैयार होई के अपन पूजा पाठ करवावा जाए संझा कहिया। आराम से मेकअप वेकअप थोपा के टाइम मिल जाता है आराम से। हाँ, थोड़ा सजे धजे कहिया, तब बता फार्म जुटी रही है बहिनी, तो कहीं सजी है धजी है। अब का बताई बहिनी, अब जाई रहन फिर से बनावे, उल्टा सीधा अपन पहिर लियावे साड़ी लोग, का बताई। तुमहिन पंचे बढ़िया बहिनी, सबसे झंझट तो हमारा ही, हमारी कहती बुढ़िया रहत है, हमारी कहती नंदा अउती, तुम्हारी पंचन की कहती अउती नहीं ना भाई, सबसे ज्यादा तकलीफ तो हमहिन का परत है। का करे ससुरी यही बीत के कहिया को बोलाई, अब बूढ़ा हमारी कहती रहवा ही नहीं चाहती, जब तुम्हारी कहती रहती तो उनकी बिटिया टिटिया तुम्हारी कहती आई है ना, और जतनी सेवा तुम करतू नंदन के हम थोड़े करबई। अब बहिनी वहाँ है कि अपने महतारी का मान रखि के, महतारी हमेशा कहवा करत कि बिटिया नंदन का सेवा, सास का सेवा करे रहो, सब का जौन है। तो वह मान उनका रखि के हम कुछ नहीं बोली, गुस्सा तो बहुत आवत है कि बताओ करवा चौथ के दिन लइके चार ठे बियाना चली आई। ई न जानिन कि भौजी भूखे बरते हैं, ये बताओ एक घान एक बार बनाई बहन, तीन तीन घान फरा फिर से बनाई। आ यह तो नहीं बहिनी कुछ करवाइन लिए, हाथ पर हाथ रख के लिए बियाना बैठी। हम तो होई ना तो ये से जवाब दे कि तुरंते बैग वैग लइके पचहन का लौटार दे इनका, भागी ठाड़ी हुई। अरे बहिनी रह दे, छाड़ो ना, त्योहार के दिन खइहैं सो का करे। ज्यादा बोलबे तो बूढ़ा टंटा नहीं है, या फिर जंतुआ बड़का कहिया वो टंटा नहीं है कि हमारी बहिनी के बीते बीत कहती हैं, त्योहार ये मैया हमार बहिनी आई है। जंतुआ इनके दोनों के आदत महतारी बेटवन के फिर राशन पानी लइके चढ़ी जइहैं। तो फिर करिहो बड़कई जिज्जी, ना बनवइहो हमार फरा फिर। अब तुमहिन अपने मा बिजी हो तो फिर का बताई, अब जाई हमहू अकेले बनाई लेई जाए। हाँ बहिनी, का करिहो, तुम बनाई लियो जा, हमहू बनाई लेई फिर। अपन संझा तई फुर्सत पाए के अपन तैयार होबई। तो ठीक है बड़कई जिज्जी, फिर बतायो जही बनाए हुए तो अपन साथे पूंजी लीन जाई। चली जल्दी जल्दी कर लई जाए, नहीं इनके मारे छुट्टी ना मिली। बतावा भला, त्योहारे के दिन बड़कई जिज्जी के छुट्टी नहीं ना आए, बैठती आए। लड़िकवा हमार कहाँ चले गए, कलुआ कहाँ चला गा? कलुआ, कलुआ रे, कहूँ गए होइहैं अब की फिर गोली वोली खेले, तो इनसे हम बतलाब अच्छे से, टूरा भी निका हम। अम्मा, हम कहूँ गए नहीं, नहीं हैं तो भीतरे। अच्छा ठीक है, कहाँ गए दोनों लड़िकवा? दोनों हमार भाई बहिनी अंदर बैठी भीतरे, उनका खेलाइत रहन, उनके साथे खेलित रहन। हाँ चलो ठीक है, अच्छा काम करे हो, गुड गुड। का भा, बड़कई अम्मा नहीं आई का फरा बनवावे? अरे पूछा ना, तुम्हारी बुआ आई है, चमेली बहिनी। बुआ आई है? हम जाए तो बुआ से मिले। चुप्पे बैठ रहा अपने घर में, नहीं बताउबे बहिनी। अबहिन मिले जइहो, लेंड भर लड़िका तुमका पिछुआई चले अइहैं अबहिन पाछे पाछे। हमका नहीं बुलाओ कौनो लड़िकन फरिकन कहिया, हम अपने से उबियानी रही तो। चलो भीतरे का हमारे साथे हेला पकड़वावा, लड़िकन का सम्हारा, हम बनाए ले जल्दी जल्दी। अच्छा ठीक है अम्मा। चलो, अब फिर तीन घान बनाए ली ना, अब संझा कहिया छुट्टी। खाना वाना तो बने के नहीं, लड़िकवा इनके खाइन भए चंपा बच्ची के। अब जौन है कि चंपा खाए वही फरा, अब हमइन घर भर रहि गए ना। तीन घान बनाए ली ना, खइहैं तब खाई लिया है। भौजी। माई, देखा हम आइ गएन माई। ए माई, हमहू आइ गएन। अरे भगवान रे भगवान, ई तो चमेली बहिनी आई गई, चंपा बहिनी अबे थोड़ी देर पहिले आई, तो तीन घान फरा बनाए रहन, तो उनके लड़िका चट्ट कर दिहिनी, अब वही चट्ट कर दिहिनी, अब इनके लड़िका चार ठई आई गई चमेली बहिनी के। हे भगवान, आज छुट्टी ना मिली का सजे संवरे का हमका? अरे भौजी, अम्मा कहाँ का गई है? बहिनी, चमेली बहिनी आई है, बड़कैया नंदा। तुम आई गई हो। उ दुई जनी महतारी बिटिया बाहर बतलाती, लड़िकवन का लिहे बैठी। अरे कौनो बात नहीं भौजी, ला फरा वरा खाई लई पहिले, नाश्ता वास्ता कर लई तो मिली जाए अम्मा हुन से, दीदी हुन से। हे भगवान, अब का करी, दिया तो परबई करी। अच्छा दई था बहिनी फरा। ला माई, जल्दी भूख लागी। हाँ, दई था, रह जा भैया, दई था। ला माई, जल्दी हमरिया भूख लागी। हे भगवान, एक घान दई दई, दुई घान जौन है धरी लई परात कई, आ एक परात का दई दई, सब खाई लिया अपन। हले सब जना नाश्ता पानी कई लिया जाओ। अरे माई, एक परात में का होई? एक परात हमहिन सबका भरे का, अम्मा का दूसरा परात दिए, एक महिया हम सब खाबे लड़िकवा। हे भगवान, फिर दोबारा बनावे के परी हमका, चुकी जइहैं तो। ला भौजी, ला एक परात के हमका ला, एक परात में तो हमार लड़िका खइहैं, दुई परात हमारे लड़िकन का चाहिए, फिर दूसर बनाए लिहो। हम उठा लई का अम्मा? माई तो दियाते नहीं ना। अरे दिया है, बैठा रह जाओ, ला भौजी। लई लिया सब जने खात जाओ, अच्छा फिर। कतनी नीक फरा बनावत है माई, यही खातिर तो हम कहा अम्मा से कि चलो माई खियन जौन है करवा चौथी में करा चलाई। औ का, हमार भौजी टाप का खाना बनावत है, खाने खाए खातिर तो हम पंचे जल्दी जल्दी भागी आई थे। दुआरे बैठी है, तुम्हारी नानी है, तुम्हारी बड़की मौसी है। चला भौजी, फरा बहुत टेस्टी बने रहे। अब जौन है कि जाई अम्मा से, अब अपनी दीदी से मिल लई जाए। अब बनावा, बनावा, बनाई लिया तुम। चला मौसी से मिली चले। अबे नानी से पैसा मांगा जाई चीजी खाए खातिन। हाँ, हम मांगबे नानी से पैसा। चला अम्मा, चला। पेट तो भर गया, लेकिन चीजी तो खाए का है ना, नानी तो पैसा दिया था। आओ नानी से मांगा चले, आओ। बाप रे, दुई बार दाल फुलावा, तीन तीन घान फरा बनावा, अब बताई एक्कौ नहीं बची। अब फिर हम दाल फुलाई त बनाई, 5 त बजिगा, कई बजे हम करवा चौथ का तैयार होबे, कई बजे पूंजबे, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। का जनी इनसे को कहि दीने कि करवा चौथ अपने नैहरे में करल जाए। यहू बताओ नहीं बरते हैं, ना तो चंपा बहिनी बरते हैं, ना चमेली बहिनी बरते हैं। का जनी कसी की आई, भूखा नहीं बर्दाश्त होत एक्को दिन में। मनसवा के मोहाती नहीं तो बरते कहाँ से रहें? ना बनउबे फरा वरा, हई जा बैठे। दुई दुई बार बनाए ली ना भूखे बरते में, एक तो ऐसा नहीं हम पियास और लागत चूल्हे किनारे बैठे बैठे। आज खाई पंचे संझा कहिया दाल भात उसै के धर दिया बे, कह दिया अब लियो। ए, नहीं तो दिमाग खराब होइगा दुई दुई बार करवा चौथ। बताओ, करवा चौथ होइगा कि पंचन के तमाशा? हम अपनिया खातिर इतना मेहनत करे ना आए, बताओ, चार लड़िका इनके आए गए, चंपा बहिनी के चार लड़िका, चमेली बहिनी के। बताओ, इनका बताओ, दैंतुरन का खवाए दी ना, हमारे बे मुँहे तक का नहीं गवा। आ हम जब तक पूजा पाठ कई न लियाबे, जब तक खाबे ना। अब बैग वैग बता छोड़ के एठे चली गई। हम तो तैयार होई गए, पता नहीं बड़काई जीजी तैयार भई कि नहीं भई। देखी त जाए भला, अपन रंग वंग लगाई लिए ना, घोरे हुए दे आई जाए। का जानी कहाँ का रहिगा कलुआ का बाप, कहि दे हुए आए बड़कई जिज्जी के हुए अटरिया पूंजब। कलुआ, ओरे कलुआ। हाँ अम्मा, का आए? ओरे, जा, अपने बप्पा कहिया बोलाए ला जा। देखो, वैसी बैठ होई, वैसी कहू दुआरे, कलुआ लो एक दुआरे, जा। कहि दे टेम पहिया, अटरिया पहिया आए जाए ना, अम्मा बाद में बताई तुमका अच्छे से। पड़ोसनिन के ताका के ज्यादा मौका इनका लाग रहत, पड़ोसनिन का देखस पेट न भरी। घर में मेहरिया तैयार बैठी, वही का नहीं देखत कि का देखा कत्ती सुंदरी मुंदर लागत है। हाँ अम्मा, नीकी तो लगतू है। चल, तोई का तारीफ करस का भा? अरे मनसवा तारीफ करे तो नीका लागत है, भला वही की खातिन सजन संवरेन तैयार भयन। अरे वाह, आज बड़ी नीकी लागी रे फुलझड़िया। आए गए, तुमके हियारे पठाई त रहेन। बप्पा, अम्मा कहत रहे कि पड़ोसिन से ब्याह के टेमो मिली तो हमरे लगे आई हैं, हमका ब्याह है। हाँ? जब देखा जब एके खोपड़ी में यहाँ उल्टा किरवा चलत है, शक का बीमारी एके लगे। अरे हम तो ऐसा ना कहि दी ना, जब देखा जब अपनी पड़ोसनी वाली भौजिन के पास तो बैठी रहा था, यही मारे कहे ना कि का पता वही सजती संवरती हुए तो उनके पास बैठी वो देखा गए हो। अरे हम सुखवा के घरे काम से जाई था कि भौजी का देखा ही जाई था? चलो बप्पा, अम्मा में लड़ाई लगवाई दी ना, हम यहाँ से फूटी लाई, नहीं पाई जाबे कनपटी पर। हाँ? चलो अच्छा, गुस्सा से ना बोलो, आवे पठाई त रहन कि बड़कई जिज्जी के अटरिया पहिया पूंजबा या टेम से आई जाओ। अइहा ना जब तक त तुम्हार मुँह कैसे देखब बिना छलनी के? सामने रहिया तब बहिन तो देखब। ये खड़े तहन देख ले, रोज तो हमार मुँह देखत है, पेट नहीं भरत तोर। शक के बीमारी दूर नहीं हुआ तो ये के जब देखा जब, जब देखा जब उल्टे बोलत, उल्टा वासी बतलात। चलो अच्छा, मारी कहि दीना तुम्हारी गुस्सा ना, मजाक कबा कबा पद बनत है। सुखे के दुलहिन भौजाई आई, तुम्हार तो मजाक कई लीना, दियावल लागत का होइगा? अरे हाँ बहिनी, एका समझाई ले नहीं अउबो न करी, चलनी में यहाँ मुँह कैसे देखब? हाँ? चलो अच्छा, मजाक करतू रही तब तो ठीक, हम जानी सही न कहीं। वैसे बड़ी नीकी लागी रही आज। हाँ चलो ठीक, अच्छा हम चली था अपन सामान सट्टा लइके आओ, गिपट विपट लाई के नहीं लइके आयो अटरिया पा। अरे बहुत अच्छा गिपट लाइन तोहरी खातिर। अरे वाह, हमकी बड़ा ख्याल रखे हमारे ऊपर। चलो अच्छा फिर हम चली था। हाँ चलो अब हम आई थे, लड़िकवन का देखे रही, जब चंदा मामा निखर अइहैं तो अउबे फिर। देख लिहा बड़कई जिज्जी, कलुआ का बाप का कहन नहीं कि जल्दी से आए जाए, चंदा मामा निखरी गया, बहिन तक का तीरान नहीं ना। अरे बहिनी, छोटका तुम्हारे तो चलो वतनी दूरी, हमारे तो हम अपने छत पर पूंजी थे, हमारे घर ही अबे तक का ऊपर नहीं आए। मोटकी। का आए, काहे चिल्लात हो? ई बता हमका, एक्का फरा काहे नहीं बनाए? अरे, हैं? रसोइया में कहेन चंपा बहिनी से कि फरा निकाल ला, तो कहती बहिनिया कि एक्का फरा ही नहीं ना, तो का दे दई? ज्यादा तोहरे मस्ती चढ़ी है। हमार दुई दुई बहिनी आई, दुई दुई बहिनिन के लड़िका आए हैं, हैं? आ खाना वाना नहीं बना के धर सकी फरा वारा? अरे, ई का करत हो? ई जौन है, सोटा वोटा काहे निकाल लिया? आज करवा चौथ ही भूखिन तुम्हारी तई हम बारती है ना, हमका मरी, हाँ? पहले हमार पूरी बात तो सुन लिया। का करत हो बड़काऊ? आई? अरे, तुम्हारे शरम आवत चाहिए, तुम्हारी खातिन हमई बड़कई जिज्जी सबेरा में से बारती हैं। जल्दी बता, काहे नहीं बना नहीं, वहीं यह हम मारब अच्छे से। एक बात सुन लिया पहले ध्यान से, सच्चाई तो कब न बतावा होई घर में कि फरा बनिया रहे। खाली तुमका ना महतारी बिटिया दोनों मिलके सब जनी चढ़ाई दीहिन। फरा हम बनावा, वह दुई दुई बार बनावा, चाहे ना मानो बात तो छोटकी से पूछ लियो। कि हमारे घरे आई रहे। हाँ बड़का चंपा बहिनी आई, चमेली बहिनी आई, उनके चार चार ठे लड़िका दोनों जनिन के सब जने खाए लीन। बड़कई जिज्जी दुई दुई तीन तीन घान दुई दुई बार बनाइन। तो का करे दुई दुई बार बनाई? हमारी बहिनी आई, हमारी बहिनिन के लड़िका खाई है ना, तिबारा बनाई ले तू दाली फुलाई के, हैं? मेकअप वेकअप थोपी के चली आई अटरिया पूजा पाठ करे, आ फरा वारा नहीं धरी। तुमका पता है कि करवा चौथ के रोज फरे खाली हमका नीक लागत है, हम खाना नहीं खाई था। अरे तो दुई दुई बार बनावा, तैयार हुआ तो टाइम चाहिए, तैयार नहीं होई तो फिर देखा चंदा मामा निकल आए ना, जल्दी जल्दी तैयार भए ना हम। अरे मोरे मैया, ये का करे? आज करवा चौथ के दिन हमका मारिया। ये तोहफा दिया हमका। तुमका समझ में नहीं आवा, सवेरन से हम बरतिया भूखे हवन। तुम्हारी बहिनी आई, लड़का आई, सब खाई पी डारी ना, हमका मारे हवे। या दिन अबहीं नहीं हम आउ मरबै तुमका। चुप्पे चलो, पहिले फरा बनाओ चलो। ना बनउबा, अब तो ना बनउबा, बता। सबेरवा से बच्चे भूखिन मारिन, अब का हमारी आँखी फूट डारिन। हे बड़का, चुप्पे चले जाओ ई जगह से, अब हमरे गुस्सा आए रही। नहीं, अब हमरे ज्यादा गुस्सा आई ना, तो हम अपन अदब लिहाज भूल जाबे कि हम तुमसे छोटी आइन, तुम्हारे भैया आइन। हाँ बहिनी, हम ही यहाँ सोटा उठा के तुम्हारे दे दिया। हमारी बड़कई जिज्जी के सबेरन से बता बरतिया भूखे हैं, उनका मारी नहीं है, तुम्हारी इनकी ताई बरतिया भूखे हैं, इतना मोहाती है तुमका। अब बता, तुम्हारे जरा सा भी हुआ नहीं दरोगा लाग मारे में बरतिया भूखे में, हैं? महतारी के बहिनी की आज चढ़ाई हम यहाँ अपने फ्रंट होई जात है। आखिर बड़काई जिज्जी कौन गलती, दुई दुई बार फरा बनाई जब खाए गवा सब कऊ तो। अब कबो न माफ करबे, ई दिन याद दियाए दियो, कबो न भूलबे। बताओ, हमका करवा चौथ के रोज आज मारिनी। तुम्हारिन के ताई अत्ता भूखे बरते सबेरन से, बताओ। इनके दरोगा नहीं लागत किंचा मारे मा। छोटका, तुम ज्यादा टिकी टिकी हमरे मेहरिया मनसवन के बीच में ना करो, नहीं तो वहू का बहिन बतौबे अच्छे से। अब भाग जा अपनी अटरिया उटरिया पूंजल जाए। ना जाबे भाग के, देखे तो कहीं भी ती हाथ लगा, दोबारा लगा के देखा तो तुमका हम बताई, जेठ आई तो का भा। अबहिन अच्छे से हम तुमका बताई दिया, फिर हम एठ न देखब ना जेठ देखब। देखे बहिनी होरी, ई देख लिया बहिनी, यही बीत के बात घरन में लीला। घर परिवार महतारी बहिनी के आए पइहाँ, सिखाए पइहाँ। मनसवन के ना भाव बाढ़ी जाते, भाव चाहे जितना करो, चाहे जितना करो इनके लिए, चाहे सर काट के धर दियो, लेकिन जहाँ महतारी बहिनी कहीं, जहाँ इनके ना पारा हाई होई जा, सब भूल ही जाते मेहरियन का करब कर्तव्य सब, कि हमारी खातिर कितना कुछ कर रही, कितना बरते हैं, सब काम धंधा कर रही, लेकिन जहाँ महतारी और बहिनी सिखाई दीन, जहाँ सब भूल जाते मनसवा। सबके घरन में यह लीला बहिनी, का बताई आप लोगन का। बाकी ये वीडियो कैसी लगी बहिनी, जरूर कमेंट करके बतायो। चैनल का सब्सक्राइब कर दियो, दिव्या आरबीएल, हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल। लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। हमारे जत्ती भैया बहिनी है, सबका हैप्पी करवा।